बतावा, 15 साल से रुपया लेहे हैं ब्याज पे, कहेन 15 तारीख के दइ देब, आज 22 तारीख होइ गई। का रामलाल काका? नमस्ते मालिक, नमस्ते। बैठे। अब तो हियाँ तोरे खटिया हम बैठे लायक हई? मालिक बतावे कि ठोसा है, कौने काम से आए ना? अरे वो पैसवा लेके ताईं आए जो इतना दिन होइ गया लेहे तोका। अरे मालिक अबहीं बा नाय, जौन बा जब होए तो दइ देबे। तू इतना दिन से देते तो हाँ। अरे वो गा बा हमार नतिवा, गा बा कमाए, आए तो हम आपके एक एक पाई दइ देबे। हाँ, ठीक बा, तोहार नाती है तो खेत आपन ले ला, हमार पैसा पूरा दइ देहा। अरे नहीं मालिक, ऐसा ना करे, हम आपको पैसवा दइ देबे। ऊ तोहार जिम्मेदारी है, तोका लेक बा तो लेक बा। अरे नहीं मालिक, ऐसा ना करे, हम खाब कमाब खेतवा में से। ऊ हम ना जाए, तू इतना दिन से रुपया लेहे आ, पहली बात बझाए आ। अरे नहीं मालिक, नहीं। हम जात हई और खेते वेते में जाया ना काम वाम करे। अरे नहीं मालिक, नहीं, नहीं, ऐसा ना करें। हाँ, अब हम जानी तो ना कुछ। इतना दिन कम बाद कमाए का आही, जाए अपने घरे देखी काका हमरे का हाल बा। अरे मुखिया जी, और मुखिया जी? ठीक है। अरे करिया तू? हाँ बे, हमहूँ यहीं रही। मुखिया जी हमें 18,000 रुपया देते। अरे मुखिया जी, हमहूँ कहीं रख लिया। अरे मनई हमरे लगे बहुत आए, जरूरी नाहीं ना। अरे बे, तहूँ ही है। हाँ, 12,000 मुखिया देत हैं, गोली हम ना चला पाए, ना तो हमको 18,000। अरे मुखिया जी, हमें दे दे, छतवा हम ही ले ली। नाहीं, जरूरी ना, ना, हमें 5,000 दे तू हमका। अरे मुखिया जी, तोहरी जिंदगी मौज में कटा दिया है। पहले छता यार लाओ, तो पहले बताओ है कौन? अरे मुखिया जी, हमें ना चीन्हा, रामलाल के नाती है। उठ पहले यहाँ से, उठ, उठ। तो मुखिया जी बहुत गलत करा, वहाँ बम्बई में रहत रहा ना, सोफा बैठे मिलत रहा, और तू हमें टेलता है। तो आन ऐसन है ये, तो हमारे बगल बैठबी, तो इतनी बड़ी औकात। करिया, एका भगाओ पहले यहाँ से। चल भाग, भाग ये, भाग। को रामलाल काका? हाँ मालिक। जब हमारे भैया मना करे रहे हैं कि खेते बाड़ी न जाया, अगिया बगिया न बहारा करा, तो तू का करे हियाँ आया? अरे मालिक, अब करब खाब ना तो कैसे जीबे? अगर जब इतना करे खाए के बाटे भैया, तो पैसवा हमार दे दा, ओकर बाद अपन करा खा। अरे जब कह देहन, तोरे भैयो से कहन कि हमार नतीवा आएगा कमाए का आज, 2-3 दिन में दे दे बैंक से निखरवाए के। अरे 2-3 दिन में ना है, तो तू वहीं रहा था हियाँ जोते बोए के ना। देखा छोटे मालिक, ढेर अकड़ा ना, जब कहा था पैसा दे देब तो फिर का करे? ना, हिम्मत से निकल, निकल। अरे हमरे काका फेंकवा ढकेलिस है। अरे काका, तू ही फेंकवा ढकेलिस है? अरे नाही फेंकू ना, मालिक है, मालिक ऐसा ना बोले के चाहिए। अबे हम तो देखे ना आवत रहे ढकेलिस है। नाही, ढकेली ना है, वो हम गिर पड़े ना पुने। अरे काका, ई तू ढकेलिस, अभी हम देखे नहीं सड़की पर से। नाही नाती, ढकेली ना है। ढकेलिस काका। नाही, ढकेलिस ना है नाती, वो हम गिर गए ना अपने। अरे हम देखा थे, अभी आवत रहे, हम देखे तू ढकेलिस है। नाही नाती, ना ढकेली नहीं। ढकेलिस ही काका। ना ढकेलिस ही। तू सही बतावा, कहाँ का मार दी? अरे नाही, रहे, गाँव के मालिक है, मुखिया है। अरे तो तू ढकेले? अरे नाती, नाही जाए ना, तू ना कहा काका बस। अरे नाही। अरे हम बम्बई से कमाए का है, तू परेशान ना हुआ पैसा के बारे में। हाँ नाती, ढकेली सब में मारे के धमकी देत रहा है। काहे बे हमरे काका ढकेले? ढकेला बना जब हमारा पैसा न दी है तो। कितना पैसा है तोहार? 20,000। अरे तू जब कहे हैं बैंक से निकलवा के दे दे तो काहे ढकेला है? जब पैसवा हमार कहे हैं दे देबे, जब दे दी हैं तबे ओका करी हैं। जब तुम्हें कहे रहे बैंक से पैसा निकलवा के दे दे हैं तो काहे ढकेले है? अरे तो निकलवा के दें लेके आए कि ना, ओकरे बाद बात करें। तो उल्टा बोला था। उल्टा का बोलते हैं? काका हमरे मारबा? हाँ। काका हमरे मारबा तो? मार नाती, मार एका, मार। रामलाल कितनी बड़ी औकात, अपने नाती से हमका मरवाने चलती, आज अपने भैया बताई थे, तब उनके ऊपर लाते लगी थी। का भा हो? हम गए हैं उनका रामलाल बगिया में, और रामलाल बाहर पे हैं, उनका कहें कि यहाँ बाहर आ रहा ना, आए कि अपने नाती से हमका मरवाए हैं। रामलाल के नाती के इतनी बड़ी औकात कि हमारे भाई के मारिस। करिया? हम क्या? ओ, रामललवा अपने भाई के ऊपर हाथ उठाए बा। वो इतनी बड़ी औकात कि हमारे पैसा देने से आज इतना बड़ा भवा बा। का देखी तो? ओ, साला नीच जात है कि तोरे भाई के ऊपर हाथ उठाए, आज साले गोली मार दी। चला, आ चला, मुखिया जी। रामलाल के नाती के इतनी बड़ी औकात कि हमारे भाई के मारे। चला अब्बा उनका मार के आज भूसा बनाए दिए। नाती, मुखिया के भयवा के मार के बहुत गलत काम कर दिया गा। तुम्हें काका वो ढकेलिस का है? अरे नाही, तब वो मारे के नाय रहा ओका। वो तुम्हें ढकेलिस, हमरे लागे गुस्सा में आवत रहा ना। अरे नाही नाती, ओका मारे के नाय रहा। नाही, अब मुखिया जी की बात पता हो जाए, दिक्कत हो जाए। जब पता हो जाए, पता हो जाए, तू वहाँ ढकेलिस है, तू हमार बाप समान है। तू ऐसे ढकेले। चला ठीक बा, जौन होए देखा जाए। चला। कहो रामलाल, तोहर इतनी बड़ी औकात कि हमरे भाई के मरबा? अरे मुखिया जी, उ नतिया थोर के जोश में आइगा रहा और मारिस ना है। ना, इतना ऐसन जोश में आई है, मारी है दूसरे के ऐसन मुखिया के भाई का? नाही, तहार भैवा हमें ढकेलत रहा, उ हमार नतिया देख ना पाइस, ओकरे देखत सबर ना भई, तै थोर के ढकेले ढकेला होइ गया, मारिस ना है। तो ऐसन फिर ढकेले ढकेला हो तब तो माहौल गड़बड़ होइ जी। कौन माहौल? अरे कुछ ना है मुखिया जी, अब बात समझे। काका करे आगे हाथ जोड़बा तू, कितना पैसा है कि तू तउआत आई? अरे नाती, वो है 25,000 रुपया। एकरा सुबेरे मुँहे पैसा मारा। ऐसे ना करिए यार। हाँ, सुबेरे मारा। हाँ, बताओ मुखिया जी, का बा? ऐसे ना करवाओ इनका, अब मार दे ना। मुखिया जी, नहीं, कितना पैसा है? कितना पैसा देबा? ला दे। सुबेरे तेरे मुँहे मारब। ई कैसा करत बा? अरे मुखिया जी, जब हमार नाती कहत बा, बिहान सवेरे पैसा दे देबे, तो बिहान तोरे घरे पैसवा पहुँच जाए। देखा रामलाल काका, ये नहीं दौलत अब तक राज करा, और यहाँ ज्यादा इनके जवानी चढ़ी बा। हट, तै अब चुप रहो पहले। मुखिया जी हमरे काका के बात है, तै बीच में ना बोल। मुखिया जी बताओ, मार दी गोली, अब छितरा जाए। नाहीं बेरू करो। अरे काका, एक स्कैनर मांगा, एक लाइन पैसा करिए करे पे। ई का होत नाती? अरे वो नया जमाना आए के बाद मोबाइल से पैसा भेज सकता है, ऐसे स्कैनर मांगा। हो जाए? हाँ, हाँ, मांगा। मुखिया जी, स्कैनर वाला अपन नतियो भेज दे हमार। करिया, स्कैनर देगा। ला, ले नाती। ले। कितना है काका? 25,000 रुपया, 25। ले, 30 मार देन, जा 5,000 ऐश करे। करे बे, रामलालवा के रुपया के ज्यादा गर्मी होइ गई बा का? लागत बा नतिया कमाए का है बा। कहो रामलाल, चलत हई अब। ठीक बा मुखिया जी, ठीक बा। रुका मुखिया जी। का बा? काका, सूद ब्याज साथे एका 5,000 ज्यादा देही। जौन तुमका सुबेरे के भाई मारे रहा और जौन तुम्हें मुखिया जी धमकी दे रहे, खींच के ओकरे मुँह तमाचा मारा। अरे जाए दा नाती मुखिया अरे ना, अरे मारा काका तुम्हारा। अच्छा, अरे मुखिया जी। बतावा। ये अब हिसाब बराबर होइगा मुखिया जी, ठीक है? कहो रामलाल, तोहर इतनी बड़ी हिम्मत हमें मरबा? अब रुका रहा, तोहर हाथ गोड़ तुरवावत हई। गोरार को रुका पहले। तो काका से मारे पहले हमसे मिला। वो जमाना चला गा मारे वाला। बम्बई में रहते हैं, 2 किलो दूध पियते हैं, केहू भेज के दिखावा। देखत है तबे सूखी हड्डी अस पड़ा है। अरे नहीं, बहुत दम बा। काका छुआ पहले हमसे मिला। लगावा तो। हमार नाती जवान बाटे, लगाए त जौन तोरे अंडू पंडू हैं। देख ले तो हो, कस खड़ा हो। का करी मुखिया जी, 12,000 में गोड़ हाथ तुरवाए ली, देखा था कहीं नाती कितना मार बादाम किशमिश खा के देह बनैले हे बा। बम्बई में रहत है, यहाँ 12,000 दे के हमका घाम में झुरौबा, सूखी रोटी देबा समझा। करिया, जा तो। अरे मुखिया जी, का चाहता? 18,000 रुपया में अपन पूरा परिवार जेल में कटाई? 18,000 रुपया देते हैं, अनुसूचित जात है, इनका छुए के बदिया जानते हैं, पूरी जिंदगी हमारी नष्ट हुई है, पूरी जिंदगी जेल में पड़ा रहा। आपके औकात हो तो आप लोग करें, हमारे अंदर दम नहीं है इनका मारे। तो ऐसन कोनो काम का ना आया है, तो ऐसन केवल हमारे साथे रहते हैं, आज बात तो ऐसन नौकरी निकाल थी। पहला आपन लाठी पकड़ा। खेला बा। ले बंदूक अपन। हम अकेले लड़ब। तोहार इतनी बड़ी औकात? अबे तार कुल मुखिया ही झाड़ दी था। तुम्हारे काका के मरबा, इतनी बड़ी तोहार औकात? हाँ, तार सब मुखिया ही झाड़ देब।